अरे, हम बप्पा के बहुत ध्यान राखित है, टाइम से खाना, टाइम से पानी, टाइम से नाश्ता, टाइम से उनका दर दवाई, जितना दवाई लेके आन है। अब वह पुरानी आदमी हुए तो कुछ जान नहीं पावत है, सब हम ही देख रहा था टाइम से। 10-10 बजे रात तक उनका दवाई दीन करी थे, सब बताए हैं, 10 बजे, 9 बजे, 8 बजे, 1-1 घंटा सब दवाई देख है। उनके पूरा चेकअप करवाए, पैसा भेजो रहा, सारा चेकअप करवाए, उनके पूरा दवाई लाए के उनका बिल्कुल फ्रेश रखे हैं बप्पा कहिया। तू चिंता ना करो, तू खाली पैसा भेजा करो बस। हाँ, तू चाहे जय साल ना आओ, ऐसे ना मतलब है हमें, चाहे जय साल ना आओ, बप्पा के यहाँ पूरा ध्यान है। हाँ, पूरा ध्यान है बप्पा के। तनिक भर जे, तनिक खुर से बप्पा के गटई जो भवा, ई देखेन कि तनिक सर्दी आई गया, तो झट से लेके पहुँच जाते अस्पताल उनका लादी के। और सारा उनका हम देखाई गई हैं, तो आवत तो नहीं बुढ़वा का। हेलो, अरे वो दूसरे से बतवात रहे। हाँ, तो एक जने बलकार दिन वहाँ है। अरे वो जानत नहीं हो, बप्पा गए हैं खेते कहीं, हाँ, आवत हैं, उते हुई हैं बप्पा। ठीक, ठीक, रखो। हाँ, ठीक है, हम बात कराए दे बप्पा, यहाँ तक पूछ लियो कतरा उनका हम इंतजाम किए हैं। ठीक, ठीक, रखो। अब नाई है, अबही बुढ़वा खेते से नाई आवा, देर अबही लागी। तनिक लाओ और एक जन से बतवाई लेई, तब तनी फोन ओन रखी। तोली बुढ़वा अब्बे कहूँ खखत खाखत खखारत आवत होई बुढ़वा, तोली हम एक जन से और बतवाई लेई। कहाँ हो? अच्छा, अरे हम तोका देब, देब, पैसा देब। अरे पैसा भाई मस्त खूब भेजत हूँ, उनसे खूब पैसा मंगाई थे, कही थे तोरे बप्पा के दवाई करावे के पैसा देव। और यहाँ हम तो खूब घूमा जाई। कमाई उनके रही, घूमा जाई मुँह तो खूब। हाँ। दुल्हन। खूब खावा पिया जाई। के हुए, लड़कवा हुए? दुल्हन, लड़कवा हुए? ए, ला बतवाई तो नहीं हम तो। लड़कवा से तन तो। ए बुढ़ऊ। हाँ। खेत देख्यो? हाँ, खेत वो सब देखे हैं, बैल वाला सब, हाँ, क्या है? तनिक चुप रहो अभी, कुछ देर बाद बोलो। सब। का बा? खेत देख्यो? हाँ, देखे हैं। बहल्ला को रहे? बहल्ला लग आई है, सब खरीद के तब आए हैं। अच्छा। तनी एक गिलास पानी लाओ तो। ए बुढ़ऊ, तनी रुक जाओ, तनी के बात करी थे। आवाज नहीं शांति है तोरे, बिल्कुल एकदम से यही साइड तू का पानी चाहिए। मरत रहन खेते में है अभी तक, नरेवा से सुखान है, तनी पनिया दे दो, पी ले। अरे बुढ़ऊ, तनी चुप रहो, तनी मैं फोन लगावे जाइत है, बतवाए जाइत है। बोली थे, बोली थे, रुका। अबे तनी हम बात करे जाइत है, तनी चुप रहो, अभी आराम से बैठो, अबे दी थे तुम्हें पानी वानी। भाई पानी दी। के जाने कौने यार दोस्त से बतवात ही, सारा दिन फोन में लाग रहत ही। हाँ। कौनो बुढ़वा ख्याल नाई है। बुढ़ऊ पानी मांगत रहे, उनका कहन कि तई रुक जाओ भाई, अब बहुत परेशान हन हम। बात करो, बात करो। हाँ। तो सबेर से मरित हन हम, आया काल चले के है, पैसा भेजी नहीं, दवाइया करे बप्पा के अपने पैसा भेजी नहीं। हाँ। तनिको बुढ़वा के ध्यान नाई है। सबेर से मरित हन खेते में ही हम। खेते में से आयन है। बप्पा पानी न धानी न पानी। ए, तो अब तोका का चाहिए बताओ मैं? तोका कई आदमी पानी पिए तो दिन भर में यहाँ तो? कल पिए तो होएगा कि गढ़ा ताल होएगा बुढ़ऊ तोहार? सबेरन गेन है। यह का नाई ध्यान है तोका। सबेरे खेते में मरी था सबेरे से। बात नाई करे थो, अगर फोन 11-12 बज गए। कर दे थो। अब बप्पा के ध्यान तनको नाई है कि बप्पा खेते में से आए हैं, मरत है, तू खाली फोन में लागी हो। कौन यार हो तो हाथ तुम बतवा दी फोन से। फोन, बुढ़ऊ बात सही बोल्यो। बुढ़ऊ गलत जबान ना निकाले, तो लड़का है नहीं। लड़का ना है, हम लड़का से बताई सब बात। जा बताई दो। हाँ, बताइबे, आवे दियो, हम जाए कोई से फोन वोन मिलाए अच्छा, एक बात बताओ तू। ए बुढ़ऊ। हाँ, बोलो। लड़का तोहार सुनी कि हमार सुनी? ना, सुनी तो तोहर है। हाँ। ये का हमार जौन कहा पहटिया है, हम मरी तनिया दाना गए, और लड़का से तू बतवात हो, लड़का से चुप्पे चुप बतवाए लेती हो, वैसे बात नहीं करावती हो हमारे। कि इतना वैसे काज बुढ़ऊ कह दे हैं। लड़का हो तब तो बात कराई दी, समझो? तो कोई बुढ़ऊ दोसर है। यार दोस्त से सारा दिन लगी रहती हो फोन पे यहाँ, ये दीदी हो, ये बहिनी हो, ये भौजी हो, ये क्या हो, कैसे कैसे बतवा दी सारा सारा दिन। ना पइहो तो वहाँ पंचायत निपटावे चली जो बनावन साथे। ए बुढ़ऊ, तो यह कुल हमारा निहारत हो? सबेर से आए ना है, सबेर से भैया खेते में मरित हन, एको दाना मुँह का अन्न नाई गा है भेजना, पानी गा है अंदर। और ऊपर से आए ना कहे पानी दे दो, कहती हमरे पानी कहाँ है? रुका रहो बुढ़ऊ, बैठ रहो। ई कौन तरीका होता है? तोहरो लड़का देई भगवान, जब तू हमें सेवा करे तो इहे तोहरे सेवा होई। ए बुढ़ऊ, अब ज्यादा नहीं। ज्यादा का बोली था? थका हो तो। अब पानी नहीं, जब छुट्टी पाई तब बदे अब। अबे ना देबे। अब छुट्टी पाई तब दे। या ठहर जा, मुँह के दिया तो देखो तो हार कवन करम करी थे। वाह, तो क्या हुआ रे? पसेरी, पसेरी बस होती है। और दुनिया का इल्जाम लगाई है कि दूसरे से बतुआती हो, या है, हमार लड़का चला गया, तब से हमार बड़ा बुरा हाल है। तो लड़का से बतुआई था, और कैसे लड़का रुपया दिया था, भन्न भन्न अपना उड़ावत ही। हमसे काथी रुपये नहीं दिया था वो, हमसे काथी रुपये नहीं दिया था। कत्ती दिया था? नाही, वो बाप महतारी अपने ख्याल नहीं रखा। कमात, कमात, कमात परेशान है, तोहरे सारा दवाई में लागत है, खर्च होत है। बहुत हमार बेकार हाल है। ले आओ जो तहार तोहरे तरस होए बुढ़ऊ के ऊपर तो ले आओ गिलास पानी दे दियो, तो जानी हम। अरे तो छुट्टी पाई तब तो दिया। हाँ, तो फोनवा छुट्टी पे हो तो दिया हो। के जाने कौन ससुर से बतवात है। हाँ, आवत हो? कब? अरे बप्पा का पूरा ध्यान है। हाँ, बप्पा का बैठी रही गोड़ डपोटत रहन। कहत रहे पिरात बहुत है, तो हाँ, बप्पा के भी गोड़ डपोटान है, खेतवा से तो पानी वानी दिहन है, और बहुत पियासा रहे, कहत रहे पानी पिया, कहीं नहीं ना पीबे, लेकिन हम कहा नहीं बप्पा लियो पियो, तो कहे चाह बना देब, काढ़ा पे पी लियो। लाठी डंडा चाहे साथ ही। तई गोड़ हाथ डपोट दिए, बप्पा के तू रखो, रखो, हाँ, बप्पा के ध्यान करे दियो, हमें बप्पा के तबीयत खराब रखो तो। लाठी डंडा से साथ ही गोड़, आज एक आती है। पप्पा! ये कौने मुँह से बप्पा तोरा शोभा ना जात है? पप्पा पनिया लाइत है। ना, तोरा मुँह से शोभा ना जात है बच्चा, बप्पा का है। अबे तो बुढ़वा, बुढ़वा करत रही हो, अब बप्पा कहाँ से आई है? बप्पा, हाँ। आज से बतुआबे, बतुआबे ना, ये सब बहुत बेकार चीज होत है फोन वोन। ई कौनी ओर से चांद हो रहे हैं? जान तो ना है, फोन में बतुआइला तो अपने परिवार के तनको ध्यान नहीं कहीं मिलत है। हाँ। का है? आज तो सब छूट गया? आज से ही फोन वोन सब बेकार, सब हटाओ बहाओ। हैं? ये सब छूट गया, आज ले दोस्त पापा, पानी लो, पानी, पानी, पानी पियो। पानी पियो, पापा, पानी पियो। नहीं पकड़ पाओ था, लो। चाह बना ली पप्पा? नाहीं बच्चा। ये फोन वाला बात से सब खत्म। नाहीं, आवे दो भैया के यहाँ तब बताई। नाहीं, का करे नाहीं, नाहीं, पप्पा के ना भैया। पप्पा बताओ, बताओ ना। ये गोड़ खाना सारो, हाँ, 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 हमार बच्चा रहाई दो, हमार सेवा ना करो इतना बड़ा। सेवा करियो तो बर्बाद हो जाई हो सब है। तो पप्पा खेतवा देखे हो? ना, हम खेतवा ना देखे, खेतवा मन हो जाऊन हो जाए। खेतवा खेतवा ना मतलब है। पप्पा हो, आशा है? कि अब्बा आवत है कुछ देर बाद, औ यही से इतना सेवा होत है। ना, आई तब सेवा कब नहीं, फिर हम चली ले चली तुमका ससवा जन फूल रहत हा, ले चली उनके डाक्टर के दिखाई लाई। ये कुल कुछ नहीं, सांस वांस हमें नहीं फूलत है। हम पप्पा ये तरह सेवा करी था, अब्बा जब आई है तो सब बताए मैं। हम कुछ नहीं बताए भाई। अबे बप्पा हो। अब्बा आवत है कुछ देर बाद। और कुछ कहे वहे ना, जौन होएगा तौन होएगा। और अब्बा आवत है, पैसवा रहा नहीं अब्बे तक के घरा में, यहाँ जौन रहा तौन तोरे दवाइयन सोखिस। अब्बा आवत है तो तोहका हम टेम्पो बलाए और लाद गई, हाँ, और लेके चलित है। ठीक है, चलो, सुबह के भूला शाम घरे आ जाए तो यह ठीक है। टेम्पो जो ना मिली, ना कहबे, तो अब के खटिया लाद लेके तू का अब के चक्कर तो ना कहबे, जो हूँ दोबारा एमे करियो तो कह देबे। यहाँ खटीवा पे खाली कइ दियो। यहाँ खटीवा पे लेके तुका लाद के यहाँ खटीवा पे यहाँ लेके चलबे। मने हम अतना आए कि मरी हम लाद जात हो खटीवा पे यहाँ। पप्पा हो। तू अब आराम करो, वल्लो थका बहुत हो। और तनी हम जाई थे ना, तो का कहती तई गाजर के हलवा बनाई लाई। जाओ, जाओ, जाओ। घी वो खूब छोड़ी गई, हाँ, हाँ। जाओ। काहे से कि तोहार ई सब देखी थे, सब हाथ वाथ या उजराएगा है। और तनी पेराएगा है सब हाथ वाथ, कहाँ है, जस पीलियो पकड़े है तो हाँ, हाँ, जाओ, जाओ, जाओ। जाओ। ए पप्पा, तू चिंता ना करो, और चाहे पीलिया हुए, चाहे सांस फूलब हुए, चाहे जवन बीमारी हुए, रुपयवा हुए, चाहे झटकन से भाग जाई, और तोका एक खटिया पप्पा लाद के लेके चली थे, बे आवे जो तोरे लड़का कहीं, एक बार वही पकड़िए, एक बार हम। कमाल और लाद के यहाँ तना भाई, हिम्मत हो तो रे पतो है के रे। हाँ। और सब लाद के यहाँ ऐसे, और तोका लेके डॉक्टर के भक्त से भाई। यही तो, आज दोस्त से बतवाए, बतवाए, सब रुपया पाटा थी वो गए यहाँ, और लड़का हमें कमात है, लड़का कमात, कमात मरा जाता है हमार। बप्पा बैठा जाई थे। हाँ, जाओ, जाओ। जाओ। जाए तो नहीं बनाए लाई हो के वो? हाँ, हाँ, जाओ, जाओ। उज्जर होई बा तुझसे, जाओ।